जौनन जगह जाइत न उतम ना, पानी छुआई ना देतन, कहते, "हट, हट गरीब, हट।" तो भगा देते, कहाँ स्वाद समझ में आज पाए ही आरो पानी, वो पता ना का सोच के पानी पिया देता आरो। ए प्रधान, कुछ खाए पिए के ले आवा यार, प्रधान आए ही। हम दोपहर से पानी दे ईंटा के लगे बैठ के। का करे ईंटा के लगे बैठे रहे? पानी ले लेते हैं। और घूमा करत हमसे बता के करे का? अरे हम घूमा नहीं करे, पूरे गाँव में नेवता बांटत है। कौन नेवता? तोका पता नहीं है, लड़कवा का अपने बर्थडे है आज। अच्छा हाँ, बर्थडे है। तो बांटिया है कुल? हाँ, सबका दे दे। हम कहे एक ठे डंडा ले आते तो। का होई प्रधान? अरे तनी काम आए रहा ना कुछ, उ सब कपड़ा गंदा है, झरियाऊ। अच्छा ठीक है, लेके आवत है। हाँ, मजबूत तो है भैया। केथा के आई? अरे वह जौन काटा रहन पेड़वा अबे। का भा? काहे मार दिया प्रधान? ए प्रधान, काहे मार? का भा प्रधान? मार दिया। अरे, का बतिया है पहले? बचपन नेवता, ओ, गली गली, गली गली घूम घूम नेवता बांटा था तो, ओ, नेवता। अरे अब कैसे पूछ के नेवता? हम अरे तो प्रधान है गाँव के, नेवता ना देबे? प्रधान है, तोरे खाए क्या है? हम पैदल शॉपिंग करते हैं, तोरे खाए। अब ओका गंगो का नेवता देहा। अरे भैया, वो मांगता है इस कपड़ा पहन के, आज मांगे रहा के उखिया और चमकत कपड़ा पहन के और प्रधान ओका काहे नेवता दे? काहे न? अरे तो गाँव वोट नहीं लेके है का? ने वोट दे के तो नेवता बांट गाँव गाँव घूम घूम। मतलब पूरे गाँव नेवता दे दी, मतलब। उठा, उठा, चल, अब चल। कैसे पूछ के नेवता दे? हैं? कैसे पूछ के नेवता दे? बर्तन धो सब, सारा बर्तन, सारा कपड़ा सब धो। ए, सुना, हियाँ आवा, हियाँ आवा, जल्दी आवा। का भा, का भा मलकिन? हम कहती जितना गाँव वाले नेवता दे रहे, ओका सब मना कर, सब मना कर। और सुन, एक एक जने के मना कर, ओका गंगुआ का जरूर से जरूर मना कर, ठीक? ठीक है। अब आए के घरे सारा बर्तन, कपड़ा, लत्ता सब नेवता बांटत यहाँ, प्रधान बनी है ढेर के। का प्रधान, रुका, रुका, रुका प्रधान। का भा? अब आए हमका प्रधानिन मिली रही रस्तवा में। और जौन खनवा न बनवावत है पिछवरवा, हेलवइवन सारे ऐसे यार, बहिलन तो बतावत है, मिठाइया उठाइया आधी बनवत है, आधी खाई जात है, तोका बतावत है। चलो ठीक है, हम जाते देख लेते हैं। का प्रधान, ई का हाथ होत है? अरे कुछ लाग तई, का? बस ऐसे तई कान के से थोड़ा तबीयत खराब है, लागत है, पिरात है हाथ गोड़। कैसे हाथ गोड़ पिरात है प्रधान? अबे दोपहरवा मिला रहा, एकदम मस्त रहा, हाथ गोड़ पिरात है। अरे यार, अचानक से क्यों तबीयत खराब हो जाए, थोड़ा पता कह सकत है? गाड़ी वाड़ी से गिर गया का यार? खूनवा उनवा बहाता है, लाग हो गया है यार। अरे, ये सब ना पूछा, बस का भा, बात बताओ। चला ठीक है। अच्छा प्रधान, ओ तई खनवा उनवा देख ला सारे, आधा बताओ तो मिठाइया खात हैं, आधा बनवत हैं। अब प्रधान हमका रास्ता में मिले रहन भाई, प्रधान खूब खुश लागत रही, मतलब प्रधान तो खूब बढ़िया सामान उमान, शॉपिंग वॉपिंग करे बिना बढ़िया पैसा वैसा देहे आया नहीं। हाँ। चला ठीक है, तू चला, हम देख के आवत हैं। का प्रधान, कौनो चीज के हमारे जवाबवा काहे ना देता, अनदेखा कइ देता है? अरे कौनो बात नहीं है, ऐसे कौनो बात तो तू समझे ना। चला। का समझी ना प्रधान, कुछ समझ ना आवता, बताए द्या का बात क्या है, कैसे तू बहुत सुस्त लागत है। अरे प्रधान, माटी से लाग गया। अरे, जानता तबीयत खराब, थोड़ा चक्कर आ गया। गिर गया है, जैसे केहू लागत है मारे ओरे बा। का यार, केका हिम्मत है प्रधान के मारे के यार, तू ऐसे बात कह दे। तू कैसे माटी उड़ेला? चला ठीक है प्रधान, हम जितना कहे दिन नहीं कि प्रधान के नेवता सब आवत है, बढ़िया धुआंधार एकदम बनवाए रहा और एकदम बढ़िया जितना आइटम हो सके उतना बनवावा, बेइज्जती बिल्कुल ना हो तोहार। ई का सारे का बताई कि मेहरारू मारे है पूरा और हमका मारे। आज प्रधान ही बताओ, गौना कैथी काहे जात रहे? आज ओका सब देखे के चाही। अरे बस तहीं से तबीयत खराब है, नहीं जात रही डॉक्टर के, तहीं दवाई ववाई ले ली। ते एमुर हमारे सब कैथी गौना कैथी का कर जात? उनके किए वहाँ उधार हो गया है यार, ढेर हम। चला ठीक है, ठीक है प्रधान, फिर संझा का आओ खाओ, ठीक है? ठीक है, ठीक है। और प्रधान का ठंडो वंडो रखे हो तो वहीं पिया देना। अरे यार, जौन कुछ भी हो संझा मिले, ठीक है? चला ठीक है प्रधान, संझा का आओ, ठीक? हाँ, जा। चला ठीक है प्रधान। प्रधान ही अपनी इज्जत बचाए ला हमार। मना का क्या है गाँव में? कहते अबकी इज्जत बचाए ला, नहीं जान ला हमार पूरे गाँव थू थू हो जाए। हमसे पूछ के नेवता देहा तू? अरे हमका ना पता रहा ना ऐसे कि पूरा गाँव मतलब वो देख परे नेवता, ओका हम देते नहीं रहे, वो जबरदस्ती आए दुआरवा चढ़ के नेवता मांगे से। हमसे केहू नहीं एक दुआरवा चढ़ के नेवता मांगत है। कुछ भी करा प्रधानी, अबकी हमारी इज्जत बचाए ले। घरे में एक पैसा की इज्जत नहीं है, बहरे इज्जत खोजत है। अरे कम से कम घर में नहीं, बहरवत बनी रहे दे। 4-5 लाख रुपया खर्च कर दिया, अब भाई हमको तो चाहिए, उहे हमका सोने चांदी कुछ बनवा देते हैं। अब अगले प्रधानी बनवा देबे, लेकिन अबकी इज्जत बचाए ले। चला ठीक है, आज के बाद ई सब काम होके ना चाहिए। नहीं, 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 तोरे गोड़ गिरते हैं, आज के बाद ऐसे कोनो काम नहीं होई प्रधानी। चला जा, व्यवस्था करा सब चीज के। और ओका कह दिया, ओका बिल्कुल आवे ना दे दुआरे। चला ठीक है, कोनो बात नहीं। चल ठीक है, जा, जा काम करा, हम चलता ही घरे में। आवा हो, आवा, आवा जल्दी। प्रधान, ए प्रधान, निकरा यार, आए ही। अरे आवत है भैया, बैठा, बहरवा कुर्सी लगी है, बैठा। आवा, आवा प्रधान, जल्दी अउब्या। अरे बैठा यार, कुर्सिया लगी तो है। अरे एक्के कुर्सी तो है यार प्रधान, बताओ ता। प्रधान आवत है, बैठा तब तक। अच्छा। बैठा, बैठा, तू ही ना आवत है। बैठा, बैठा, बैठा भाई, बैठा भाई। कहाँ प्रधान बैठी, भुइयां बैठी? अच्छा, रुक जा, रुक जा, लावत है, कुर्सी लावत है। प्रधान लंठ है का बे एकदम से, का कुर्सी ना लान, कहता बैठा, बैठा, बैठा। वैसे हमका दिखाते हो भाई, प्रधान। कहा था यार, कुर्सी बहरवा नहीं है, तो रामू को बुला ली ताई। बुला ला, बुला ला रामू। रामू, ताई कुर्सी लेके आओ तो। ले मालिक। ले आओ भैया, ले आओ, ले आओ, ले आओ, ले आओ। ले आओ। टेबलवा मुँह कह दे, मुँह कह दे। टेबलवा तो ठीक है, अरे प्रधान कुछ लेबे उबे टेबलवा दे, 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 दे। नो, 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 पन्नी दे पहले, पन्नी दे। और प्रधान? अरे पहले गर्मी में आया, पानी पिए, ओकरे। हाँ, हाँ, वो तो ठीक है। अरे दिना में बहुत गर्मी रहा, तो वहीं शाम हो गया है, वहीं तो जान ला गर्मी बहुत कम हो गया है। और प्रधान का जौन हथवा में लाग रहा, कुछ दर्द करब बंद करे। अरे यार, तू जौन करे, ओको कर बस दुनिया के। अरे प्रधान, हाल चाल पूछत है प्रधान, का बहुत एमू सारे मच्छर लागत है। तू का दी? नहीं, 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 पहले इनका सब पियाओ, जहाँ वोट बने के है। अरे ले, तू पिया, पी ना। नहीं, पी ले, पी ले, पी ले, हम तो पीते रहते हैं। प्रधान, कहते एमू मच्छर बड़ा लागत है, अंदरवा चली का? नहीं यार भैया, अंदरवा जानता है, मेहमान रिश्तेदार आए हैं नए नए, अब कैसे तोका अंदर लिया चला चले? ए यार प्रधान यार, अरे तो प्रधानिन तू ही बैठी हुई है, चला चली ना। नाही तो हम प्रधान के बुला दे, मिल ले, लेकिन ये जौन पानी सानी हो पी ले। अरे बहुत दूर मनई आए। हाँ, चूर तो है। अच्छा, अरे प्रधान ही बतावा। हाँ। बहुत मच्छर काटता है प्रधान, चला चला प्रधानिन अंदरवा तो वहाँ है। अरे यार भैया, जब कहा थे खानवा पीनवा वहीं सब बहरवा आए, का जरूरत है अंदरवा जाए के? चला ठीक है, इतना कहा था का तो प्रधान हमें खान नहीं मनई, पहले न अंदर चला गा। पहले पानी पियत बताई। प्रधान ही झूरे झूर पानी अकेल पिए। पहले पनिया पियत मंगावत है। रामू। हाँ मालिक। आवा एमू। प्रधान, खाली पनिया पियउबे का औरो कुछ लेउबे? और का चाही भैया, पानी ठंडा पियावत है, पिया। अबे, ए, आरो पानी अबे बड़ा मीठ मीठ लागत है बे। अरे जा तो जा, ठंडा मंगावा, आरो पानी पिए ना का? धीरे, धीरे। अरे हम ना पिए, तू पिए हो, हम ना पिए। शादी ब्याह में जहाँ जाए, सारन जान ला, दूर से हट, हट, जौनन जगह जाइत न उतर उतर ना, पानी छुआई ना देतन, कहते, "हट, हट गरीब, हट।" ऐसे कह के भगा देतन। क्यों रे? आज पाए ही आरो पानी, वो पता ना का सोच के पानी पिया देता आरो। ए प्रधान, कुछ खाए पिए के ले आवा यार, प्रधान आए ही, ठंडा उंडा लेके आवा। अरे यार, ठंडा उंडा वीआईपी मनई खाती है, तोरे सब बिना है, बताओ तो। अरे यार, पनिया बहुत अच्छा लागत है। का वीआईपी मनई खाती? हम सब वोट हमसे सबसे लेबे, वीआईपी मनई देबे वो ठंडा। अरे यार, इस तरह पानी कबो जिंदगी पे रहे? ए भैया, हमरे खियाँ पूरी जान ला फैक्ट्री है आरो पानी का, आरो पानी है नहीं? देखा तो है। देखा नीला नीला है, करिया करिया, आरो के पानी है। अच्छा ठीक है भैया, पी ले, हम सब कुछ मंगा देते हैं, पहले पनिया तो पी ले। नहीं भाई, ठंडा ले आवा भाई, पानी हम पी लीन, पानी पी लीन, का हो? अच्छा रामू, लावा इन्हन के ठंडवा पिया दे ना, गरीब आदमी है, पी लिए हैं, कौनो बात ना है। हाँ, अच्छा अच्छा शरबत पियावा, बढ़िया ठंडा पियावा। और स्प्राइट का बोलत हिन, उहे लेके आया। हाँ, लावा हो रामू, दे इन्हन के। अरे यार रामू, तोकर ले एक जे छोटकई बोतल, ये तो बड़कई लेके चला है। क्यों रे? अरे, बोतल। इन्हन का वो देखे नहीं, मैं सब पी रही हैं। अरे, हम अपने हिसाब से दे मालिक। चलो ठीक है, दे, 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 दे। ए, का कहा था छोटकई बोतल, इतनी कम अरे में आए यार। बोतल और मंगावा। देख ले, गरीब आदमी ऐसे न होती, कबो जिंदगी में पाए ना है। दिक्कत हो, कहत रहे, मैं कहे कि ये ना जाना। अच्छा, ठीक है, तो कसक पियाओ ते। अरे, धीरे बोला, प्रधान है, करे, करे। अच्छा, गिलासवा रख दे, पहले इनके सब दे, ठंडो पिए। खोल। ठीक है। अरे, चिल्ला जिन, तुसे मूड खराब कर दे, मतलब, दे यार, रामू, इनका, इन्हन का। दे, दे, दे। कबो जिंदगी में पाए नहीं है। जल्दी खोला यार, तू क्या करता है? तू अपन काम अकेल करा, बस जल्दी जल्दी खोला। अरे थोड़े थोड़े दे यार रामू। और भरा यार, तू तो यार जैसे तो प्रधान। अरे भैया, मालिक हमका जितना बोले हैं उतना ही तो दे। कुछ ना, मालिक ना मना करता है, और भरा और। तू तो मालिक क्यों ज्यादा चूहटा, और भरा यार। हाँ, और तई खाली है, तई क्या और भर दे। और, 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 और। का मुड़वा पे और दी यार भैया, तू तो ऐसे करता, भर तो दे, और कितना भरी और यार? तई डाल दे, और तई ले, के। ले, ले, तई का और। ले, भर दे। ई सब तोहरे तनखाइन में कटे रामू, एका ध्यान दे रहे हैं। अरे मालिक, अबहीं छोड़ छाड़ के चला, अब एक महीना के सैलरी रोके आ तू, अबहीं बता, हमका बता, बता। अरे ठीक है, हम तोहार सैलरी दे देबे 2 महीने के एडवांस। कब देबे? मिल जाए, मिल जाए, आवे दे महीने। तई और भरा। ले भैया, हमका भरा, भरा, एनहन कबो एक, रामू, एक काम करा, एकर जा भर के धयावा, अंदर धयावा, सब वीआईपी मेहमान भाई बिगड़ जाइए की। ए प्रधान, तई का और देवा दे, तई। अरे यार, कहा थे तू? तो उन्हन जिंदगी में पहली बार ठंडा पाए है, यही बरे ठंडा पिए था। नाही प्रधान, ऐसे ठंडा तो हमरे हियाँ रोज आवत रहत, बस ये तई उ गोर गोर रहत, करिया करिया है, मतलब ई गोर गोर आउ तई करिया करिया रहत बस। समझ गए तू का पिए थे, अब चुपचाप पी के अब निकला तू सभी। प्रधान, तई के दई दे ना, जान ला पेट भर जाए ना। कबे मतलब 2 लीटर तू इनके पिया दे, 2 लीटर में 10 रिश्तेदार वहाँ पिए। खाना वाना ना खाबे, ये ठंडो से पेट भरबे। ते निकल, निकल, सब मिला हुआ, चला का प्रधान, खनवा चला, बफर चालू है, चला, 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 बफर चालू है। चालू हो गया प्रधान, चल, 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 चला। अब चल, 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 चल। जल्दी। रुक, देख ली पन्निया ले है कि ना। अरे तू सबे जा यार, जल्दी, कहा थे खाना हुआ चालू है। जाते ही प्रधान, एबे पन्निया भूल गए। चल हुआ एक आठ बोरिया ले ले, प्याज उआज का। चल हम ले आवा। अच्छा, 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 अच्छा। ए प्रधान, ठीक है, पिछोरवा। हाँ, चल, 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 खनवा चालू है, चला। लेकिन प्रधान, ये ठंडवा बहुत कम पिया है, जान। अरे जा बे, पहले दिमाग खराब करता है। ठीक है प्रधान, जाते हैं। यही बरे ते गरीब है, बात बहुत करत है। ए, जा, जौन पाए यही हम खुद।